अरे दुलहिन, माने हमार कहे के मतलब देखा, हम तोका राखइ ना जात है, ये दुलहिनिया, देख, हम तोका राखइ ना जात है, हमार हथियारो देखे धसइन तोहरे। कहे के मतलब हम राखइ ना जात है तोका, एक बार ट्राई कर, का पैसा लागत दुलहिनिया, हाँ? एक बार ट्राई कर, एक बार अगर हो गया, अरे, अरे, बाप रे, अरे बाप रे, हो। अब ऐसन बात ना दोबारा हमसे जिन करा, हम जात ही। अरे बाप हो। अब बात बताए थे। अरे राम, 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 वाह भाई वाह, नागिन निकल गई, नागिन, तोरी मुरी माई माता जान। अरे हे छोटकी दुलहिनिया। अरे राम हो राम, अरे भाई भाई, का बताई रे, जवन ठंडी पड़त बा, एकदम गाड़ी के दम लगा के रख दिहे बा। मार दिए है ठंडी, एकदम हमहू पहुँच जाब इलाहाबाद घाटे। लावा रची सुरती बनाई। अरे मोरी बपाई, देखता ही मानत हमार रउआ जर जात है हथवा में के। देखा, कहे का सुरती भर के रख दिया, एक दुलहिन बाटिन। ओनहू सभे अपने अपने भतारे में ढाई कुहिम ढुकी जात न रे जा, तोहार से भला होई, मर जा रात करबू अच्छे से। पता लागे खाबै करबू, भूखा नहीं मरबू। अरे हे बड़की दुलहिनिया, बड़की दुलहिनिया, इनका सभे बस एक्कै काम बा, भतारे के लग चपकी रहन, और कौनो काम नाई बा। का बुढ़ऊ? अरे, अरे बुढ़ऊ के लगे अउबू क बुढ़ऊ के पीछे से देखत जाऊ। आय? का हुआ? अरे बैठबू कि माने कहा के परे हमका, वाह भाई वाह। कहे के मतलब ई बा, हम तोका तबहीं कहे सुबेरवा करे, हे मोटकी दुलहिनिया, हमरे डिबियवा में तनी सुरती भर दे, काहे भरे ना ये, हाँ? बावन काम रहत, हम भुलाइ गए। अरे बावन काम जनाए पड़त बा, इनही सब कमवा कइ जग लूटत हइन हो, जनाए पड़त बा इनके हाथे में के लकीर मिट जात बा काम करत करत। वाह भाई वाह। इतना छेड़ी गोरू रखे है के देखत बा, कुल हमइन तो देखत ही। खाना ऊपर से बनाई थी और सबके कपड़ा लत्ता ऊपर से धोई थी। का ये मोटकी दुलहिनिया, कहत हई रे, आज 5 साल होइक बियाह भए तोर, लेकिन देखे में तो एकदम टन टन बाटे, लल्लन टापई, लेकिन कब लड़किया बच्चा नाई होई पावत बा बेटा हुए रे, का बात बा रे दुलहिनिया? का करी? का जानी कौन हमके में कमी है, लड़के बच्चा ना होता है। इतना मैं जान अपने नैहरे गए रहे, ओझक देखाए, और का कहते हैं, झराबू फुकाऊ करे, तब ना लड़किया होता है, तो का करी? गाँव देश ताना मारता ही यहाँ, घरे के मना है, तू कहता है। अरे बपई हो बपई, करे एकर मतलब ई होत है कि करे हमार लड़कवा हिजड़ा या का रे? अरे बपई हो बपई, लागत बा गाँव देश ना कटे, कहीं हे देखा, दादा के परिवारवा में मिले हिजड़ा निकल के बतावा, हमार पाँच सात पुश्त बीते चली जाए, कौनो कुछ नाई। लेकिन अब बतावा, एक खे हिजड़ा होई के मारे, ई तो पूरा सोर साखा धोइ दे रे। करे दुलहिनिया। भले तू आज कह दिया, आज ई बात हम तोसी बियाहन में बतवइया रहे, लेकिन हम बताए नाई। एक बात बता देते ही, सचमुच तहार बेटवा हिजड़ा है, तोरे बेटवा कुछ होत नाई, कुछ नाई होते, कुछ नाई कह पाउते तहार बेटवा। हिजड़ा है, कुछ ओकरा है ही नाई। अरे ई बताओ, माने हमार कहे के मतलब ई नाई, जैसे रतिया में आवत है, त माने पी उक सोई जात है कि सोहरावत, माने कि देखब ज्यादा हम ओपनली न कहब, लेकिन करे दुलहिनिया कहत हई, माने सचमुच तो देखे है कि उ हिजड़ा है रे। का बुढ़ऊ बच्चा के तरह बात करत है, शादी होई है देखब ना, हिजड़ा तहन तबे तो कुछ ना होतई। हम लाज बचाए तोहरे, तोहरे परिवार के लाज बचाए, आ गबऊ ना के कहत तोहरे अरे बेटवा नाहीं, नाहीं, नाहीं दुलहिनिया, तोका ई ना कहत है रे पगली, पगली न हो का, कहे के मतलब हमारी बा, जैसे कि बहुत परेशानी होत न, जैसे मान के चला, कौनो लड़की में प्रॉब्लम होत है, कौनो लड़के में प्रॉब्लम होत है, माने रहत मर्दवई, लेकिन कभो कभो ऐसना होइ जात है कि कितना करे, लेकिन लड़के नहीं होए। बोला। तोहरे बेटवा में कमी है, जब वो हिजड़ा निकल गया तो हमार कौनो गलती नहीं है। हम अपने नैहरे में माई बाप को नहीं बताया कि ऐसे ऐसे बात है, हमार बियाह गवन काम हो गया। अब लड़के न होए तो धीरे धीरे सब जानिन जाइए कि हिजड़ा सही में है। अरे दुलहिन, तू काहे घबरात हू? हम तो बाटी, लड़के के ढेर लगा दे पागल। अबे साले। कहे के मतलब दुलहिनिया, हमरे कहे के मतलब बुरा ना जानू, हमरे कहे के मतलब ई बा कि जैसे दवाई दर्पण करा देबै, आ होए होबै करे, नहीं भाई साहब हमरे बैठ गया। ओ, कहे के मतलब कि भाई और का तो देखू, आपन टांग उठा के चल देहू, और का कही? बोला। हमार किस्मत फूट गई, जवन हमारे यहाँ घरे बियाह होइ गवा, हमार मनसेधू हिजड़ा निकल गवा, एक मारी तू तजलीन है, ऐसे बोलत है, और मनसेधू सही होत ना तो ऐसे ना बोलता। अरे दुलहिनिया, एक एक बात कही, हमरे कई बताओ ना बैठ जाती रे, दो मेहर राख लिए रे। आय? ऐसे कतौ होत है? बियाह बार बार ना होती, बियाह एक ही बार होत है। जा, जब एक बेटवा हिजड़ा निकल गया, उहर, लेकिन एक बार घोड़ा के सरवत मर जाए, या देखत ही लड़के हुआ दिए बाद दू तीन दिन से चड्ढी कपड़ा पहिनाए ना पावत है, कतौ हुआँ माटी गद्दा पेरत है, कतौ हुआँ। ठीक बा दुलहिन, जा, जा, हम देखत बाटिया। कुछ दिन और देखत है, अगर कुछ होनसी ना होए ना, तो हम चली जावे, बता अरे हे, हे दुलहिनिया, ऐसे ना करे रे। अरे कवन हमका पानी लोटा दे, कवन हमका पानी दाना दे रे। अरे तुहिन माने हमार मोटकी दुलहिनिया हो, हमका टाइम टाइम से जब हमार मन कर देहे जात हू, माने कि पानी दाना, आ ओकरे बाद हमार सोहराए जात हू, गोड़ और मूड़, देह जैसे पिरात रहत है, सोहराए देत हू। ठीक बात दुलहिन, जा, देखत है कहाँ गई छोटकी दुलहिनिया। तोहार बेटवा हिजड़ा है ये, आ तू जवन है, हमका लागत बा तोहरो नीयत सही नहीं है। अब हमका घर छोड़ के जाए के पड़े, हमका लड़का चाही, तोहार बेटवा ना चाही, तोहरे बेटवा से कुछ ना होत है। अरे कहत है दुलहिनिया, एक बार हमसे ट्राई कर लिए, माने कि चल तोका दिखाई दे पट्टी में, पट्टी दिया खिए दिखाई दे, अगर होए होए नहीं भाई, कौन ओझा बैठ लगे चलब तोका काक रात खातिर छोड़ दे। अरे दुलहिन माने हमार कहे के मतलब देखा, हम तोका राखै ना जात है, ये दुलहिनिया। देख, हम तोका राखै ना जात है। हमार हथियार देखे धसू न तो, धसै न तोहरे। कहे के मतलब हम राखै ना जात है तोका। एक बार ट्राई कर, का पैसा लागत दुलहिनिया, हाँ? एक बार ट्राई कर, एक बार अगर होई, अरे, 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 बाप रे, हो। अब ऐसन बात ना दोबारा हमसे जिन करा। हम जात ही। अरे बाप रे, हो। अब बात बताए थे। अरे राम, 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 वाह भाई, वाह। नागिन निकल के, नागिन, तोरी मुरी माई मार दा जान। अरे हे छोटकी दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया रे, कहाँ गए रे? अरे मोरी बपाई के पड़ गए। कहाँ थे तेल ओल बारे? हाँ, बताओ। अरे तनी गरमा के लगा दे तू, हे देख, बड़की दुलहिनिया के पहाड़ दे हमरे, अरे बुढ़ बपाई हो। का तू बोला है? अरे कुछ नहीं बोले रे। अरे हमार कहे के मतलब ई तो ई बता छोटकी दुलहिनिया। कहे के मतलब ई बा, जैसे ओकरे लड़के बच्चा होत नाई बा रे छोटकी दुलहिनिया। हम इहे इतना कहे, कहे कि हे बड़की दुलहिनिया, जब हमार बेटौना हिजड़ा निकलिन के बा, तो एक काम कर लाओ, एक दार हमहीं ट्राई कर दे, का पैसा लागत बा? देख दुलहिनिया, हम मजा ले खातिर क्या ना बोले है, हमार कहे के मतलब दिल हमार साफ बा। हाँ? और वैसे सहुरवा बा, एस केहू शब्द बोलत है? का होई गया? एस केहू बोलत है, बतावा? तोहर ऐसे सहुरवा बा, तबे मरबे भइन, नहीं मरती ना हो। माने वो बीछी है, तू बीछी के महतारी है, वाह भाई वाह, तोहार से कौनो जोड़ ना बा, दइयो से पनाह बा। हाउ कौन आवाज रे? एक काम कर दुलहिनिया, लागत खलीफवा बा, बड़ा छिनरा बारे, जा तो अंदर जा, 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 जा अंदर जा, जल्दी जा। तोसे तो जा देखा। का भा? तोसे तो कमाई। माने हम हिजड़ा है तोहका राखत है यहाँ? माने छिनरा है तोहका राखत है यहाँ? उनकी तरह हम बाटी नहीं, नहीं तो हम एक खाक धई दे। अरे बपई हो, माने हमका घरे में जिया ही न दे है ये से। एक काम कर भैया, जा, जा तू जा, नहीं एक हबई फाटई बा कान हमार सूजई बा, एक वो फुला देब तू। अरे बपई हो बपई, देखा छिनरवा सार आवत बा। रुका छिनरऊ सरऊ आ तोहरे गाड़ी में बास आज पेल मारिन डाऊ बाबा, चला, चला देखा थई। कौनी ओर चला गया? ये हजार बा घोड़ा खड़वा, रुक जा। रुका छिनराऊ सारे, तू हमरे पतोहिए के लगे जाता है। गाड़ी में बास तोहरे पेल मारिन डाऊ, हे घोड़ा खड़ा, रुका, रुका। अरे बपई हो बपई, ई देखा इनकर सैक रासलीला हो, माने हमरे पीठ पीछे हमार पतोहिया भी एकदम बलबलान बिया लागत बा ओका। कौनो सही औजार ना, माने कि ओका कौनो सही आदमी ना मिल पावत है। रुक जा, ए घोड़ा, घोड़ा सारे लग भागे जिन, हे रे, हे रे। अरे बपई, बपई लग भाग गवा तो रे। अब का करी, लग चला गवा हमरे पतोहिए। अरे राम, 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 राम। रुका, पहिले जाई थाना में, तोरे गान बास पिलवाइन देई। रुका। दादा, तोहका कहि देब जा कतौ बार उखाड़ा, तू हमका पकड़ पउबा, तब तक तू घरे रहबा। ए काजल, काजल। आ गया, आ गया, आ गया। अब भाई हम सोचे दादा हमारा तो पकड़ ले। नहीं, तू भले आ गया, जानता हमरे आदमी हिजड़ा हवई आटे, बुढ़ो के नहीं। अरे, उ तो सार पक्का हिजड़ा है राजू, ओकरे साथ वो के कहा रहा तोके शादी करे की? हम जानत नाहीं रहे ना कि हिजड़ा बाटे, बियाहे में कुल पता चली कि उ दहिनाती हिजड़ा बाटे, भले तू आइ गया, बुढ़वा हमका कुछ हिजड़ा के शादी हिजड़िन से होई ले रात कहीं, कैसे तो से पूरी औरत से होई गयो महाराज। हम जानत नाहीं रहे ना हिजड़ा है, बियाहे में हमका पता चली। इतना दिन कैसे रहू तू बोला? केहू के बताया ना, वैसे चुपचाप रहे, हमके बेइज्जती होई बुढ़वा के। तो का कहे रहे हमसे पहले प्यार करते रहू कि हमरे साथ भाग चला, लेकिन नाही। अरे हमका बहुत बढ़िया मिलत बाटे, हमका बहुत अच्छा मिलत बाटे, कमाए खाए वाला मिलत बा, महीने के लाख रुपये सैलरी बाटे, काजू खिया, बादाम खिया, किशमिश खिया, चना चबवाए, घोड़ा भैया हो चना चबाबू तू। अच्छा गलती हो गई, सॉरी। गलती का गलती है, तोहार ओढ़ी बिछाई महाराज। लेकिन अब तोहरे साथे चलते, ओकरे साथे ना रहबे। ओकरे साथे? अब जब हमारे साथे चलबू तो ओकरे साथे कैसे रहबू? एक आदमी एक समय दुई जगह कैसे रह सकत पागल? तब चला ना, बहुत जोर से हमरे भूख लाग बा, टेंशन के मारी हम खानो नहीं खाए। का खाबू? पकौड़ी खाबू, समोसा खाबू? अरे पिज्जा उज्जा कोनो अच्छा। अरे सरवा भाई, वा लखत बा, बुढ़वा हो रही आई बाटे, अब भाई मारे नरक हो गया जानू, भैया एक धाई पकड़ लिए, कहे सरवा ई उल्टा सीधा आई करत रहा हमरे पता ही। बुढ़वा कुछ ना करे, ओका हम समझाए दिने, अगर अब की बुढ़वा अगर हमका कुछ कहेस ना तो ओकर डायरेक्ट गटकी दबाई दे बुढ़। माने कि तोहार ना दबाऊ, तू तो तुमसे प्यार करते, कुछ का चौपट है, बुढ़वा कहाँ पे दबाऊ? कितना जनी प्यार करे वाले ड्रम में भर दीन, अबे तोहरे बाकी बा, लेकिन एक बात बाप, एक बात बता देते काजल। अपने काजल के ऊपर विश्वास नहीं ना, हम तोहका ड्रम में भर देबे। हाँ, सही बात है, काजल के ऊपर भरोसा बाटे, लेकिन एक बात बा। हाँ? जानू, चलत यहू, लेकिन भाई हमरे साथे गंदा काम ना करू, का बताई देता है, चोरा पूरा, पूरा लंपिट होई लगी, जैसे आज हमरे साथे भागत यहू, वैसे दूसरे के साथे भाग जाबू, तोहार कौन भरोसा? हमरा प्यार के ऊपर भरोसा ना इनका। प्यार के ऊपर भरोसा बा, तोहरे ऊपर नाहीं भरोसा बा। माने बा भरोसा, बा, बा, बा ना? बा भरोसा। हाँ, तब चला भरोसा के साथ कुछ न होए, तोहरे साथ हम जिंदगी बिताई लेबा। तोहका हम कहे बुढ़वा के एक दिन चाप देसी कटाइए सिकुर जाए, खत्म हो जाए, कहीं ठंडी मार दे मारी बुढ़वा, लेकिन तो करवइये रहे आज हम, वही करवइये रहे, करवइये रहे, तोहका कहिए कह दे जा रहा। लेकिन अब तू चला ना, अब बुढ़वा के बात छोड़ा। अब प्यार के बीच में दीवार बनी हुआ बुढ़वा, अब सही बात हो का? बुढ़वा बहुत गंदी गंदी बात हमसे करत है। गंदी ना, उ गंदी बात ही ना के गंदा कामो कइ दे, तोरे साथे का समझ दिया तू? एक काम करा, ये लंपिट होइले, ये खड़ा हो, ठीक ना भी आप हमरे तोरे लिए। चला फिर कौनो जाबा है, सुनो। हाँ? एक ही चलबा तो देख ले सब, इसे जंगलों में चला। जंगलवा कहीं निकला बा सैफाबाद, और सैफाबाद से निकला चांदा, और चांदा से निकला कोइरीपुर, कोइरीपुर निकल जा बदलापुर, बदलापुर से जौनपुर, जौनपुर से जाके निकल जा बनारस। ठीक बा। रोडवेज बस पकड़ की। ठीक बा, जना तू फोन कर दे, गहना उहना सब यही ब्लाउज में भरे। सब डाले हो? सब कुछ। चला, आज उनको हम निपटाइन देबा, आवा फिर आवा। ए, रुक, रुक, पकड़ मादरचोद, पकड़, भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े। रुक तेरी बहन।